खाली मटर चिरई चुन लइ जाती हैं, पता ना कहाँ चला गए हैं। अरे हुट, उड़, उड़, अरे हुट, हुट, उड़ जा, उड़ जा। सब मटर चरि जाती हैं हमार। अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो, केतना नुकसान कइ डाइन हमार। इनका हम कहे रहे कि एका पेड़ काटि डावा, सब बैठ बैठ ही मटर चुनिहैं चिरई, सब चुनि गइन हमार। रुका, देखत ही कहाँ मरत है, जब देखा तब कतहूँ न कतहूँ गुल रहत है। रुका, देखत ही कहाँ बाटे ने। अरे मुझे किसी की फिक्र नहीं है, अरे मुझे किसी की फिक्र नहीं है, मैं लड़ूंगा चुनाव रे भैया, जीतूंगा मैं चुनाव रे भैया, जीतूंगा मैं चुनाव। यहाँ देखा, यहाँ ओलरा है, ओलर के गाना गावत है। अरे सुनत हा, अरे हम बोलावत ही, भैया जीतूंगा मैं चुनाव, अरे भैया जीतूंगा मैं चुनाव। अरे कोई नहीं है टक्कर में हमारे, अरे जीतूंगा मैं चुनाव। रुका तोहका हम चुनाव जितावत ही, खाए के एक दाना ना है, चुनाव जीते चला है। हुआँ सारी मटर चर जाती हैं चिरई, सारी चुन लेती हैं। इनका हम बार बार कहे रहे, वो पेड़ काट के उठा लावा, सुने नहीं, जीतत हा चुनाव, रुका तोहका हम जितावत ही। का भा रे पड़वा क माई? कब आए? का भा? काहे बिना इतने गुस्सी भया हा? लाल पियर काहे बिना भया हा? का भा? बतउबू? जब तू अपने भजन में व्यस्त रहा, तब हम आए हैं। कब से बोलावत ही, सुनात नहीं है। कहत ही जौन एक कूला मटर बोरे हा, सुखाए पेड़े के नीचे, सब चिरई चुन जात हैं। तू हियाँ गाना गावा, हियाँ सब मटर चिरई चुन जात हैं। का खाब्या? आलू कोहड़ा? हाँ, मटर बोए रहेन, हुआँ हम रोके कि जिन बोआ, ओका पेड़ काट डावा कि तो सुने नहीं, मटर बोए देहेन, अब हियाँ पहुँच के गाना गावत है, हुआँ सब चिरई चुन लेती हैं। अरे यही बिना लाल पियर होत यहाँ, अरे का चिरई होइहैं, अरे तहार दु चार मटर खइहैं कि पूरा तहार खेतवे साफ कर दिहैं। अरे तुहू फर्जी लाल पियर होइ जात यहाँ, अरे गुस्सा जिन, अबहिन उड़ जइहैं, उड़ जइहैं। पाँच छह चिरई हैं, सब खटाखट खटाखट टोंट मार मार के सब खा लेती हैं मटर। जा जल्दी ओका उड़ा द्या, खइहैं केतना बताउब तोका बाद में, पहले जा जल्दी जा उड़ावा ओका। अरे हम तोहका कहत ही तू फर्जी जिन परेशान हुआ, अबहिन उड़ जइहैं। बतावत यहाँ केतनी मटर तहार खा लेती है जौन बेचारिन कौनो खा ले द्या। अरे दु चार पेड़ खा लिहैं ओका तहार पूरी केतनी होबे करत है। अरे खा ले द्या। नाही, हम ना मानब। जा तू पहले चिरई हाँका। अरे सब खाई जात हैं। अरे मोरे माई हो, अरे जा चला जा। अरे राम हो, सब हमार खाई लेती हैं मटर चिरई। काहे तू सुनत नहीं यहाँ? अरे जाबे कि ना? अरे यार, बड़ी मुसीबत यहाँ यार। कहत ही उही सुखवा है, सुखवा से कह दे उड़ा दे, कह दे बनवारी भैया ना आए हैं, उड़ा दे। जा चली जा, इहे कह दे तो उड़ा दे। अरे तू हमका फर्जी जिन परेशान करा, ओलरा ही ओलरा रहा दे हमका। जा उही सुखवा है, कह दू बनवारी भैया तई गा हैं कामे से बहरे, तई सुखवा इहे चिरई उड़ा दे, मटर सब खा लेती है। हाँ, सुखवा दौड़ता उड़ा दे। हाँ, जा, जा, जा। नहीं, हम सुखवा पुखवा कहे न जाब। तू जा शांति में उड़ावा, ओलरा है कुछ करत नहीं है। जा जल्दी नहीं तुम्हें सब खतम कर देत, का करे जाबे? पेड़ पेड़ रखोगे, सब मटर तो खा ली है। का खाबे सब्जी में? इतनी दूरी तू हमका बतावे चली आऊ, लेकिन हुआँ उड़ाए ना पाऊ कि उड़ाए दी। फर्जी का परेशान करी बनवारी का? नहीं, चली आइन, चली उनका परेशान करी। हमका इस शांति में चैन से ओलरे ना देत है। हम घर दुआर छोड़ के भाग जाब बम्बई कमाए, पैसा ना भेजब एक रुपया। हाँ, तो रखाओ ही आपन आलू और मटर, ठीक है? मारे यहाँ एकदम हमका परेशान करके रख दीन यहाँ। सबेरे जब देखा तब, हाँ, कतहूँ सबेर भा तो लैला झाड़ू, दुआर बहारा, घर बहारा। शाम तक होत होत इतना काम करा दिहे कि, हाँ, खटिया पलटा मान तुरंत, हाँ, ओलर जाई थी। रुका, सुखवा का बोलावत ही। हाँ, सार कहाँ मरत है। हाँ, सुखवा, हे सुखवा, अरे सारे तोहरे मटरी में चिरई पड़ी है। अरे बनवारी भैया, अभी हम अपने खेतवा से आवत ही, हमरे केम नहीं पड़ी है, तोहरे केम बहुत आई गए हैं, 10-12 ठी हुई गए हैं। जल्दी जा उड़ा दे, सब खाई गई है तहार मटर के पूरी। यह चीज हम कब से बतावत ही इनका, लेकिन ये हमसे लड़त है, कुतुन कुतुन हमसे लड़त है। कहत ही सुखवा के जा उड़ा दे, ला सुखवा आई है, अब के उड़ा दे। कहत ही जा जल्दी चला जा, ए सुखे, तई साथे चला जा उड़वा दे तो, इनके डर लागत होई। सुखवा, चल, चल सारे उड़ाई जा चिरई। आहा, जिंदगी में अब चिरई न उड़ावे के। अब पूरी जिंदगी अब चिरैन उड़ावे परे लागत है। सब विधायकी उधायकी हम लागत है न जीत पाउब भाई। हमसे ये चिरई और गाय लगवइहैं। हम विधायकी फिधायकी लागत है जीतू न पाउब इनके चक्कर में, ये आलू मटर के चक्कर में। हाँ, हमार पूरी जिंदगी बेकार हुई जात है। हम छोड़ छाड़ के अब चला जाब सुखे, तोका बता देत ही बम्बई, तोका चले को तैयार रहा। अरे भैया, कब चलब्या? झोला ओला भरी, कपड़ा लत्ता कहाँ भरी, फिर कल निकला जात। ये आलू मटर के चक्कर सही सही छोड़ दीन जाए भाई। कमाए खावा जे, हुआँ रहवा जे, ये गाँव वो छोड़ छाड़ के चला चली जाए हम तू। बढ़िया बम्बई में रहवा जाए, हुआँ कमाए के खावा जाए। तहाय हम सेवा करब, तू कमाए के लाया भैया। चला पहिले सारे नहीं के चिरई उड़ावा, झोला भरा परसों, ठीक है? देखा सारे के तनिक कहे, झोला भरे के तैयार हुई गए। ससुर के नाती, हम अपन गाँव कतही छोड़ के न जाब। खाए के मिले और चाहे जिन मिले, ठीक है? चल, चल पहिले चिरई हाँक, नहीं सारे सब मटर चर जात है हमारे। चल जल्दी। अरे हाँ, हाँ, अरे यार, हाँ, हाँ, उठ जा, उठ जा, हाँ, हाँ। चार पेड़ मटर यह है, यही में चुन लेत यहाँ तू से। हाँ, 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 हाँ। कहा तही अबहिन, चू न पू, लाइ के लग्गी खोद दे, अबहिन तुसे उड़ जाबू। अबहिन एक एक जने के पकड़ के पिंजरा में बंद कर दे, खाए के न दे तोहका सबका कुछ। बता देत ही कि तो उड़ जा, उड़ जा, जा, गजोधर हरे खेते में खातू नहीं। अरे उनका सबका मटर बहुत बड़ी बड़ी है। हाँ, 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 उड़ जा, हाँ। अबे सुखवा, ससुरारी आए का बे? सारे उड़ाओ, ढेला मार, मार सारे के, गिर जाए का चिरई। ऐसना मनिहैं इन्हन, सब खाई जात यहाँ मटर। चार पेड़ बोए ही हिम, सब खाई जात यहाँ मटर हमार। हाँ, हाँ, हाँ। अरे बनवारी भैया, अब मार के मूड़े अपने पाप जिन लेहा, चिरई के मारे के ना चाही। हाँ, ढेला मरब्या बहिन, लोग के तुहिन का मार दिहैं। हाँ, ढेला जिन मारा, नहीं तो हम हियाँ चला जाब बनवारी भैया। सब कहत हैं चिरई के ढेला न मारे के चाही। हाँ, ई जौन हमार चार पेड़ मटरिया खा लेती है, हैं? काव करी एका हम? बतउब्या? ढेला न मारी त काव करी इनके? अगरबत्ती सुलगाए के पूजा करी? सब खाई जात यहाँ। हाँ, का करी? जा लाओ पहिले कुल्हरा का पेड़ काट के गिराओ। यही पर बैठ बैठ के खात यहाँ, तान के सोवत यहाँ। जब मन कहत है तब उतर के चार मटर खाई लेत यहाँ हमार। हाँ, लाओ लग्गी, लग्गी लाओ, खोद दे इन्हन का उड़ जाए। ये बहुत परेशान करके रख दीन यहाँ हमका। अरे जल्दी लाओ। हाँ, हाँ, उड़ात यहाँ कि हम लग्गी लाई। हाँ, तू सही न मनबू, न मनबू, हम जानत ही। तोहका सबका मराइन के पड़े। हाँ, हाँ, उड़ जा, उड़ जा। हाँ, हाँ। ए बनवारी भैया, देखा नहीं टोंट मार दिहैं। अरे देखा, अब देखत यहाँ तू इनका। अरे बनवारी भैया, भागा हो। ए, एवा खेदिस। अरे सुखवा, अरे भाग रे, मारिस टोंट, अरे जल्दी भाग, अरे जल्दी भाग। अरे मोरे माई हो, या टोंट मार दिहिस। अरे भाग सुखवा, अरे भाग सारे जल्दी। अरे मोरे माई हो, बहुत टोंट मारिन इन्हन। अरे बाप हो, कौने घर आ सुखवा? बोला कौनो हो, पानी पियावा यार, बहुत प्यास लाग गया है। दौड़े दौड़े थक गए। अरे केहू अहा हो? अरे भैया, तोहका हम रोकत रहे, ढेला जिन मारा। अरे तोहरे साथे हमार अँखियो निकाल लीन उन्हन। अरे बाप रे। अरे फूफा पलागी, कहाँ खेलत रहा कुश्ती? अरे सुखे तुहू, अरे दोनों जने आपस में लड़ गया का? तहाय मौत हो तोरी नाता की, कुश्ती लड़त रहे। भाग गया सारे, नहीं तोहका बहिन हम दौड़ा दौड़ा मारब, तोरी नाता की। कहा तहाय सार कुश्ती लड़त रहे। तोरी जात की ऐसी के तैसी मारब। तोरी नाता की, तोहका सारे बहिन दौड़ाए के मारब। अरे भले लाग, भले लाग, और लाग हो तो ठीक रहत। हमका नाटा बोलत है, अपना बहुत बड़ा है नाटू। भले लाग, भले लाग, जाते बताओ पूरे गांव में। हाँ, लड़े हैं, लड़े हैं दोनों जने आपस में, खोपड़ाई फोड़ लीन। हाँ, भले भवा, भले भवा। अरे मुन्नुआ, रुक, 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 ले लॉलीपॉप, लॉलीपॉप ले। कहाँ जात है? का यार बनवारी, तोहका तो यार कुछ समझ में आवत नहीं भाई, बता दे पूरे गांव बेइज्जती हुई के। मुन्नुआ, ले, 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 टाफी ले, टाफी ले। हम ना लेब कुछ, हम जाते पूरे गांव बताउब, हाँ, सबसे बता देब, हाँ, सबसे बता देब, जात ही हम। भाग जाया तोरी नाता की सारे, नहीं तो बहिन तोहका सारे दौड़ाए के मारब हम। पहुड़ाए के जौन बढ़िया मुंह का मारब सारे बहिन, तहार सारे दिमाग सही हो गए, तोरी नाता की। हाँ?